छोटकी, अरे कहाँ गे वे? का हुए बड़कनू बप्पा? कहाँ गे? के बप्पा? बड़कनू कहाँ गे? बड़कनू? हाँ। बड़कनू है, के जानी कहाँ मरत हैं बप्पा, आए रहे रतिया 11 बजे, भकर भकर मुँहा जैसे उनका नरक गंधाए। ई काहे? अब ई काहे का, के जानी काउ कच्ची पक्की पी पी आवत हैं बप्पा, वह हुआँ से नी। तो मने आज तक तो हमसे ना कहे के चाही? काउ कही बप्पा, वह मारे दौड़त हैं, जैसे कही दे कहते कि तू हमें खाए पियब रोकबे, तै हमार खाए पियब निहरबे। अभी बताओ बप्पा कि उनका आदत बिगड़ा जात है। वह रोज संझा कहिया दारू पी पी आवत हैं। तो तुहें समझावे के चाही नहीं, हमसे पहले न बतावे के चाही। अब हमार किस्मत फाट गा बप्पा, और का हम का बताई? तोहार लड़का हुए तो उनका रोको, और वहीं कोई हो, उनका पकड़ हम बोल देब यही घर में, का जान ली। चुप रहा तू, कुछ ना कहो, हम उनका देखित, समझाइत है। हाँ, हमार किस्मत बर्बाद कर दिन, हमार बाप महतारी लायक है, तोहरे लड़का से बियाह कइ के हमार जिंदगी बर्बाद कर दी, ये का जान लियो। अरे वो खाली दुइ चार दोस्त के वजह से अपने बिगड़ गया है, नहीं तो यस लड़का है ना हमार। अब वो वहीं आवत है, मोहित आवत है, और कौशल आवत है, और उनके साथे और एक दुइ जने दिलीप हैं, इन्हीं सब आवत हैं, और बलाए बलाए उनका लेके जात है छोटकनू का हमरे, और जात है, और पता नहीं भगवान जाने गोंडा चौराहे पे जाते हैं कि कहाँ जाते हैं, हुआँ से नहीं आवत है, बताई दे बप्पा रतिया का जैसे नरक उनके मुँहा गंधात है दरुइया पी के। और हमसे तो बतात हैं कि हम हुआँ शादी में गेन रहा तो कहाँ गेन रहा, दारू पिए जात हैं। हम बहुत कलियाँ कहिन बप्पा, कहिन कि गोंडा जाइत है, बारात जाइत है, वो आइत है, और रतिया 11 बजे आए और मुँहा गंधाए उनके। अब एका जान लियो बप्पा, उनका आदत खराब हो जात है कि तो रोकाओ और कि तो हम अपने नैहरे भाग जा, भाग नहीं जा, बच्चा, तू कुछ ना करो, उनका हम समझेबे। हाँ। और समझेबे ना, लठियेबे कस के जीव लगाए के। हाँ, एका जान लियो बप्पा कि हमार बाप महतारी तोहरे मुँह पर बियाह कइ दीहिन ना, और जब भेजे लागे है तो हमार अम्मा बप्पा यहौ कहिन ना कि बुढ़ऊ देखियो, सम्हारियो, तोहरेन बल पर बिटिया करित है। अब एका जान लियो, अगर कौनो ऊँच नीच हो जाई तो बप्पा तू जानियो, तोहर काम जानी, तोहर लड़का जानी। हाय रे हमार लड़का, नाक कटाए दी हमार। ई बप्पा, ई बताओ बप्पा कि दारू बड़े बड़े राजा महाराजा का बर्बाद कर दिहिस, बड़े बड़े राजा महाराजा के केतना केतना हम बर्बाद होइगा, धन दौलत जौन रहा, ई दारू नीक चीज होए पियब? अरे अब हम समझेबे उनका, आवे दियो। हाँ। आवे दियो, जितना उनके दोस्त हैं उन्हें सबका हम बताइत है। हाँ, चलो बप्पा खाई लियो तब और का। हाँ, चलो तू। खेतवा के रहा, खेतवा के रहे, खेतवा। हाँ, खेतवा के सब काम धंधा होइगा। हाँ, वही सिकहरवा पर यहाँ टांगा है, जाओ वही खाई ले उतार के। और उनहु अबहीं गौरा जात है, छोटकनू नाई आए भाई, बासिन मुँहे खाई नहीं, और बासिन मुँहे दारू पिए कहूँ घूमत हुई हैं। आवे दियो अब, चलो तू निकालो, हम तनी हाथ गोड़ धो ली तो। चलो, आओ। चलो, आवे दियो, आज तब उनका हम देहिया कतरी करी। बनाओ यार, पैक बनाओ। बनाओ, बनाओ। छुआई लो तनी सबे। चढ़ गया यार, हमरे चढ़ गया भैया। चिखना, चिखना। चिखना दे भैया। जा चिखना दे। दे दो। बस भैया, अब ना पी पाइब, ना तो हमार बप्पा है मार दी है। ओ भैया। और घर हमार दुल्हनिया मार डाई दादा। चली तो भैया, कम से कम और भैया। अब चली तो दादा, मैं तो आज हमार दुल्हनिया मार। अरे मोहित, चिखना ले लियो। ये दारू कहाँ से लाए भैया? अरे गोंडा के मशहूर है, नहीं जानता हो? गोंडा? चौराहा से? ले लो, ले लो, दे दो। लेग पीस हुआ है। कटत नाई है, हाली काटी। एक बात है कि दरुइया पिए के बाद माना सब भुन गई नजर आवत। हाँ, तो है। अरे सुनो इनके बप्पा के पिए खाए खातिर थोड़े बोलत हैं। आए हो? जाइत भैया कौशल, अब हमार ना तो बप्पा आई है तो बहुत मजे हम जाई। जय बप्पा आई हैं। पी लिए एक बार, बस चलित है। इतना डरा है तो बप्पा कहीं। डराओ वराओ ना। उन्हें धई कहीं पी लिया जाए। अरे इतना तगड़ा माल है। और एक पैग बनाओ, मार दिया जाए तो और चला। एक पैग और बनाओ। बनाओ भैया। रमेश भैया, हाँ। एक पैग और मारो। या लियो। अखियाँ बदल जाती। लेग पीस लेबो, लो, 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 लो। लो। गोड़वा ले लो। अरे, आराम से दियो। और कम होई तो तू और मंगाई। हाँ, तो आराम। गोंडा से तू टेंशन ना लो, गोंडा के माल कौशल भैया। हाँ जी। भैया, हाँ। हम गए थे ना दारू पी ली ना, साला नशा ना होता। वही बात तो है। का बताई, गोंडा के माल कतनो हम पी ली ना, नशा नहीं होता यार। संदीप भैया, तोहार बप्पा तो देख ले है, न तुम्हें मारे नहीं है, तो इसी से चला जाओ, हम लोग का काहे बदनाम करो तो। उहे बप्पा पर बात लाए यार, उनका हम डराई तो बप्पा का। हमें यार बप्पा पर ना डराई, हम कहूँ ना जाबो। अरे अपने बाप, बाप, बाप। ओ भैया। पापा। भैया, ई का करत हो तू? ई का हुए? कुछो नहीं करी थे, का करी थे, का? ओ भैया, तोहरे लोग दोस्त हो इनके? का? मारे बर्बाद के के धै दियो हमरे लड़के, कितना अरे यार, का तबही साफ शरीफ लड़का हमार रहा। तबही बस गई तो चला जाता और और तू? नहीं मानत। का? आज तोहार छोटकी करनिया बिगाड़ दे। का बिगाड़ दियो? जानत हो दारू पिए से का होत है? का होत है? सब के सब बर्बाद कर डरबो लड़के के हमरे। का होत है? किडनी खराब हो जाई। खराब हो जाए ई जौन पिल्ला भरे कहो वही, हाँ। अब बोतल खींचत हो, बर्बाद हो जाबो बेटा। अबही है समय, सुधर जाओ। और ये दोस्त है तोहार, ये कौन ना काम आई है? दारू नशा शराब में। देखत हो, अब कोई खबर ना है कहाँ के जात है। नशा शराब में होती। बैठो बताई, सुन लो पहले, उठाओ ना भाई। ये लोग दारू और दारू, अरे। काका। काका, पाला, काका। रुको बच्चा, रुका रहो, सबके हम तोहरे लोग के देख लिहन। ये सब दोस्त ना हो। अरे काका, अरे किरवा हो, काट के मारबो, गहिर के करबो। काका, दुल्हन लाए रहा, दुल्हन लाए रहा, तो चला जाओ, तुम लोग चला जाओ। शादी ब्याह रहा, काका, चलो, तोहार आज खबर लेवाई थे। कहाँ ले चलत हो? चलो, आज छोटकी तोहार अब खबर ले। देखत हो? अब हम जाब ना, रहे नहीं उठत है। रहे दो। चलो, आज तोहार हम खबर लेवाई थे, आज छोटकी बताई थे। ये यहाँ करत हैं। हम तो ना समझे इसको। चलो, वहाँ खबर ली हम। अरे तो का बताई? वैसे ही महानारी दादा हम हो का। यक्के लड़का हमरे, लेकिन ई मारी जीव कारे क्या है? ओ छोटकी, छोटकी रे। का हुआ बप्पा? आओ समझाओ तनी तो ये का। देख कहाँ ये केकरे साथे परा रहे। देख। कहाँ रहे? अरे अपने दोस्तन के साथे मिटा जात रहे। वही दारू, वही शराब, जीव कारे होइगा। बप्पा, हमार किस्मत फाट गा, हमार बाप महतारी बियाह कई दिन बुअरी के रहता। अरे हम तो इनसे कचाई गए, यक्के रहे, हम तो जानत हन कि पढ़ाई लिखाई के इनका बड़ा आदमी बनइबे हम, लेकिन मारिन हमार पढ़ाई निकाल ले हैं। छोटकनू, हाँ। ए छोटकनू। ए, देखो दादा। ए बप्पा। ई लड़का। तू जा सकता। कहाँ गोंडा चौराहा, गोंडा चौराहा रे बप्पा ये। अरे वही चौराहा बैठा ये, इनके चार पांच दोस्त। बाबू। एक पा, एक पा, एक पा, एक पा, ए बाबू। अरे दादा, ए बप्पा, डॉक्टर को बुला लो, उन्हें कांटा लग जाई, मर जाई, अरे। तो हमार तो मन कहता है, जाई जवन मना हो तवन करे। हम कुछ ना हो, जा, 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 मैं कुछ ना हो, जा। कुछ नहीं बाबू, अरे हम का करब, केकरे दुआरी जाब रे दादा। जा, कुछ ना। अरे बड़े बड़े कई दारू लई कई बूड़ी गवा बर्बाद कई दी। डॉक्टर ना बुला, जा। डॉक्टर, डॉक्टर ना आए। ए बड़कनू, ए पानी ले आओ भैया, पानी ले आओ, मुँह मार दे रे। डॉक्टर। अरे बाबा, ए हमार। बस रहे दो बाबू, रहे दो। ए ना उठबाओ। ए ना उठबाओ। रात, रात, रात। ए चलो कुरियो में ले जाओ, घरा में या कुरियो में ले जाओ, नहीं कांटा लग जाए, घमो मर जाबो। अरे दरुइया बड़े बड़े का बर्बाद कइ दीस, राजा महाराजा का बर्बाद कइ दीस, 500-500 बीघा के जोतार का बर्बाद कइ दीस। ए दादा, हमार बाप महतारी बोर गए रे। अरे दरुइया बेउड़वा किया कहीं गे रे दादा। चुप रहो, कहीं तो चुप रहो। ए, चुप कुछ ना होई, मैं कुछ ना होई, जाओ। अरे चलो उठ परो, हम का करब, केकरे भरोसे रहब, तू का कुछ होइगा तो हम कौने दुनिया में जाब रे दादा। ए, वो छोटकनू। हाँ। अरे उठो, उठबे कि ना उठबे? उठबे कि ना उठबे रे? उठ के चल, उठ के चल। अब तू सही के मनई ना हो, उठ के चल, त सही के मनई ना हो। अब कही तो अब दीन धर्म का डराई थे, का बताई तुमका, नहीं तो बौड़ऊ तुमका हम बेउड़ऊ मार डारी करो हो। चल घर मा। अरे बाप रे, कवन में समझाई रे। चलो वैसे कटिवा बोली जाओ, कटिवा बोली जाओ रे।